हैं ससुर के नाती। का रे साले, यहाँ लुका ना, फट, चल जल्दी। अरे राजा, का कमर बा! एक महीना और रुक गा होइत, ई वाली मेहरारू मिल जात है। अरे राजा, का बात ई है। लेकिन बबुए मारन हमार नास कइ देहन, नाहीं तो इहे मेहरारू मिली होत, एक महीना रुक गा होइत तो। हाँ राजा, जौन कमर लचकावत बा, वाह। वाह बेटा वाह। ये तो बा एक बात बा, एकर सड़वनियो बा। का बा रे देखता? कुछ ना बाबू, मोबाइल चलावत है, का करी? मोबाइल चलावत है, तोहरे रच्चो ख्याल है। कथक बाबू? धान काटा है, ओका बांध के उठा लावा घरे में। धान काटा है, धान वान काटे उटे हम बटोरे उटोरे जाब ना, जैसे कटाया हो नहीं जा बटोरवा ला। अरे ससुर, मजूरी लागे हमें, पड़वा बे होई गया हा, तू न करे, दूसर केहू करे। हमरे गर्दा माटी लाग जाए, हम धान वान बटोरे जाब ओब ना। इज्जत से चला, चला। कहाँ गए पतोहिया? वही घर, वही है। चलते हैं, उन्हों के लगे, भाई बताई थे। हाँ, जा, वही कह दे, अपन जाए बटोरे। ओहो के ना, इज्जत से आवा जल्दी। चला वहीं, नहीं तो भाई। हम जाब ओब ना। उठ के चला आया चुम मार के, हम चलते हैं, उन्हों के लगे। धान ना, घंटा जा बटोरे। अरे राजा, का कमर बा! वाह, देखत रहो एक बार ऑर्केस्ट्रा में। भैया, बताओ, हरामजादिन कहाँ धान बान्हे जाए। ए पतोहिया। का बा बाबू? का कर दिया घर में? मोबाइल देखत रहे हैं। मोबाइल देखे पेट भरे? तो का करी? धान कटा है, ओका बांधे के है। हम बांधे उंधे ना जाब बाबू, हम समझे के नाई, हम मेकअप करे मा खराब हो जाए मेकअप। खाबू का हो? जौन सब खाइए उहे मऊ खा। बाबू, बोला। अब हमका ज्यादा बोले जिन। हाँ। बताई देता है। नहीं, का करबू? ठीक परे ना। हम यहाँ बोझ बान्हा, बोझ ना भाई, सब बान्हे जाओ। सब अपने मन को हो गया। बोझ बजा का। चला, अब की पेलाई था सब जने को ना, ससुर हुआँ टांग पसारे मोबाइल देखा था, तोहू घरे में। जाते ही ससुर को देखी, उठन कि ना, साला चोर साले का। एक बात बा, नंबर एक के बा, और धान ना कटहर जाब बटोरे, बाबू ऐसे कहा था। का रे? का बाबू? अबे साले, तोका इतनी देर होई गवा कहे है, आ तू पहुँच के फिर मोबाइल देखा था? तो कोई दा कहे समझ में ना आवत का? इज्जत से तोहरे मेहरी को देख के आवत है, उनहु मोबाइल में बिजी रहे, उनहु चार बात सुना के आवत है, और दोनों जने इज्जत से जाए के ओकर धान ढो लाओ। हम धान वान ढोवे जाब ना। उठ जल्दी। सारे बैठ के पेला तहाँ, कहा तहाँ ना ढोबे। चल सारे जल्दी, चले रहो। ससुर के नाती। का रे साले, यहाँ लुका ना, फट, चल जल्दी, चल जल्दी। बोला ओका, ओहू के निकाल। अरे सुनतिया, हे पाटू मम्मी। टांग पसार पसार सोवत यहाँ सब जनी। का बा? बाबू का कहा था? का बाटे? इज्जत ही महा दोनों जने के, सीधा जाए के धान बटोर के लाए के बोझ धरा। सुनू। सुनत है। चला। जा, लेके आवा हंसिया बटोरे का, चला। सारे जितना तोहार सबका है चाल ना, साले खाए बिना मर जावे दाना। मुँह बनवत, हाँ, बन रे। अरे निकलबू अब? चला। चला। जात ही। जा। घर दुआर लख्या। हम लखे ही जा। ऐसे कहाँ? आया सारे हो। ये चाल रहे ना सारे खाए बिना मर जावे। चलते ही पहुड़ा। आवा, ना ई बुढ़वा जिए, ना जिए दे। बटोरा। गएन हुईं मोबाइल देखत, पहुना रहे, मारन दुई चप्पल। तो का? हाँ। इस कहित कि जौन कहा सुन लेवा करा। बटोरा। न बुढ़ौना आराम करे, न करे दे। हरामी बोल। कहत ही, कौनो दिमागो लगाओ तू, ये काम करे के न होए। अच्छा। हमार काम कर कर तो उबियाई गया ही। कौनो दिमाग लगाओ, बढ़िया लगाओ तनी। चला ठीक है, बेटा रह जा। हाँ। चला घरे। अच्छा। चला हम दिमाग चला। चला। गा हाँ ससुरे बटोरे, देखा का करत है। बुढ़ाई अवस्था बड़ा खराब है। बाबू। का बारे तो नहीं आई गे? गजब होइगा। का बारे? बतावा का होइगा? भैया के सार खतम। आज उनहू के जाए के रहा धान बटोरे के दिन। करे कौनो बहाना तो ना मारता है तो ना? बहाना ना मारता है, फोन आ रहा है। फोन आ रहा, जैसे गए दुई लेहना बटोरे, वैसने फोन आइ गवा। कहन जल्दी से जल्दी, जितना जल्दी हो सके, जौने स्थिति में है, वैसे ना आई जा। अच्छा ठीक है, अब मरन की इस बात है भाई, जा। जात ही बाबू, फिर ले आए। सुन। हाँ। हम तो ई कहत रहे, हाँ। तय रहते हम लिया के चला जाई। काहे हम मर गया है का? हुआँ पूछिहैं कि दमदवा रहन त ससुरवा कैसे लिया के आए बा? अबे जाबे नैहरे, फिर नैहरे से फिर जाब हुआँ। तू ही घर दुआर लखा, हम जात ही लौट के आई थी। एका ससुर बड़ा ख्याल है तो का है कि लोग का कहिहैं, एका ना ख्याल है कि धान सारे खराब होता है काटा। अरे तो खराब होता, वो खेते बारी काम होत रहे। अच्छा जा, लिया जा भाग। हमेशा मारत रही हैं। चला, चली। जाए ना है। जा सारे। मरनी जीनी की बात यह जाए दे। अच्छा, ई मनई के धनवा पिटाइन ली, जौन बटोर के धरा है। अरे हे, यहाँ आ। बैगिया लाला जना यहाँ शॉपिंग करे। आओ बैठा, ऐसे चली। ज्यादा बन ठन गई ना चला, बाबू शंका कै लीहैं। चला। देखत यही बरे हम चड्ढम चलता ही। चला, चला। चला। पीटे रहो भैया, वो दोनों परानी निकल गए, कतो मरन हो गया है। जल्दी जल्दी पीटे रहा। काम है भैया भाई। लेकिन छूटत बढ़िया है। नंबर एक पे। बतावा, सारे बुढ़ाई दा धान पिटवावत। अरे का भाई, जवानी पिटवा का? का यार, चबाई बोलत है। हाँ, अब किसानी करे, याद करे, पड़बे करे। अरे, दो ठी। एक बात बा काका। हाँ, बोल बेटवा। हाँ, पगड़ी बड़ी नीक लागत है, बड़ी नीक लागत है। ससुर, हमरे पतोही के पीछे पड़ा है। ई बतावा, जब इंसान नीक लागे तो ओकर नीक का बेकार कहा जाए का? धान पीट बस, ज्यादा गलत बोल रहे हैं बात ना बोलना है, मारत मारत भाई तो का। सुना, सुने जौन पधारे यहाँ, हाँ। पधारे, उनको चक्कर उक्कर बा का? काम कर अपन, फालतू ना बोल, चल। नहीं, वो छबीला कहत रही गाँव ना गए। अच्छा, कहाँ गए हैं? देखात ना बाटी। अरे, तो खतम हो गया है, वहीं दिया गया, दोनों परानी के। काका, एक बात बताई, बुरा ना माना मेरे बात के। बोला। हमका ना लागत बा, ना फराड यहाँ। नहीं यार, सही सही आ रहा हो, इतना क्यों झूठ ठीक है भाई, हम ना कह सकित, बाकी हमका ना लागत बा। जानता है काका, एक बार उनके बारे में जितना हमको पता बाटे, उतना तोका ना पता है। चल अच्छा ठीक है, पीट ते, बकवास ना कर। अरे ये जनते यहाँ कलयुग लाग है। बेटौना तो कहाँ का? सथवे लिया गा है दोनों। क्या फिर तो मामला कुछ गड़बड़ है, हमका लागत है इसमें। या सब धनवा पीटत हाँ, चली मिल ली सबसे। जय राम दादा। जय राम। अरे कहो, तू तो यार मर गए रहा। के बताइस? अरे तोरे दीदी अबहीं दोनों परानी गए निकल के। हे भगवान, हमका जितबे मार डावत यहाँ हमार दीदी। अबहीं दोनों जने गए, कहेन हमरे वो खतम होइ गए हमरे भैया। अच्छा चला भाई, दीदी से पूछी थे। वो यार, हमका लागत फ्रॉड हाँ दोनों मिला। धान पीटे के ताई लागत आ बहाना मारे होई उन्हन दुइनो। हो सकत, सही कहा था यार। घरा जाए के दुनो जने 8-10 दिन से खात पियत हाँ। अरे राम राम। हियाँ धान पीटे के पड़ा है, इतना नौटंकी कई के बतावा ले। मनई ये ठीक करे यहाँ वही में। अब का करी? और बहाना मार के निकल रहे हैं यहाँ दोनों जने। आवे दा दोनों परानी ना, घरे में सारे इनका रहाई न देब। ए, सुन। का भा? तो दोस्त आ ना, ओकरे लगे फोन लगाओ तो। कितना रे? लगाओ, कह दे कि तोरे बाबू खतम हो गए। तो जियत है यार। अरे साले, जितना कहे उतना कर बस। पैसा लागे। लगा, हम दे ना, पहले बात हमारे। मान ला, तू का कह दी, झूठ बोल दी, कल हमका सारा आके मारे लगे, ओकर पट्टी दवाई के करे। अरे लगा तो, हम तो ही। 100 रुपया हमका चाहिए के? लगा। लगवाई फोन। तो ये, अरे यार। लगावा ससुर को, उनका बताई था, आवे दे घरे तो दोनों जने का। जल्दी से लगाओ। हेलो, विजयवा, कहाँ बाटे बे? सारे जल्दी आओ, तोर बाबू खतम हो गया। जल्दी आओ। कब सासुर नहीं किए अबे, बस 15 मिनट पहले। हाँ, जल्दी, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। का कहा था रे? आवत बा, आवत बा। आवत है ना? आवत बा, आवत बा। चल घरे, आवा दे यार, दोनों परानी सारे के जौन मार मारब ना, उल्ट जइहैं। आवा चला। रुपया, सुना, 100 रुपया हमको दे दे। सब मिले आओ, चला घरे पानी वानी पिया जाए। चला। तै पीटा, हम जाते हैं इनका पानी वानी पिया भाई। हम तो दिहाड़ी भाई के बाटे हो। हाँ, पीट। बैठ भैया, बैठा। अरे राम राम। बैठा, हम पानी लेता ही, पी ले आए। पानी उनी रहा जा। का भा? हमार दीदी हमका जितवे मार डाए हैं, का बताई? अरे। हाँ, तो आज बताई तो उनका हम। मूर्ख हैं वो लोग। बतावा, इस तरह करे के चाही? अरे ना काम करे का, सीधा बतावा। बतावा अब का कीन जाए? जानता है? हाँ। धान ढोवे के चक्कर मा ई सब नौटंकी करे हैं। करे? का बाबू? एमुरा, एमुरा। वो तो जिंदा है। एमुरा, एमुरा। केका तो दोनों मिला मारे, तो यहाँ एक परगट। अरे इनके बड़के भैया। मारब साले, झूठ बोलिए। का दीदी? हाँ। ये बतावा, हमका जितबे त मार डाऊ, काम नहीं करेगा तो बता दे, ना करब। सही कहा था। आज बाद हम आउब नहीं है। नहीं भाई, ऐसा जिन करे, आया तू, ए, देख ले दोनों जने के चालबाजी। बतावा, जितबे मार डावत आए सब। या, आनी मुँह घुमा लेता हाँ। बनरी के मुँह बनवाता, ससुर, नौटंकीबाज, काम ना करे खोए। ते का करी, कामे कामे लगा रहा था। चुप्पे रहा साले, नहीं तो मरे चप्पलन के वहीं। जब देखा तब काम, इनका 24 घंटा काम है, इनके रहत है। काम न करबू तो दूसर क्यों करे आए दोनों जने? ना करब, चल। जा सारे, बियाने तो बताई थे, बोलाओ पंचायत सारे, तोका हम अलग कई देब। शांत रहा बाबा, हम चलते हैं अब। अब हम जा भैया, आया, आया। अब आओ ना। बतावा, ए साले बहानेबाजन कहाँ। नातो बात के मार डावत हाँ। साले जात ही, बोलाइत पंचायत, तोका सारे दोनों मिला घरे ना निकाल दीन तो बताया, तोका खियाउब बैठाइ के।